दुलहिन। का अम्मा? यहाँ आवा। आवत है। कुछ ना, बस ये नाखून लियात है रंगना। हाँ। अम्मा, सुबेरे उस खाना वाना नाहीं खाए, उ खाई ला। हमरे भूख नाहीं बाटे दुलहिन, हम खाब ना। खाई ले तू, ना। सुबेरे से कुछ नहीं खाया हो। नाहीं खाब ना। एका लगाई ले, एका तो एका लगाई दे का? लगाई दे, जब तोहर विचार बा, जात रहे गाँव बारात देखे। अम्मा, गहनवा वहनवा ना दिहू? दे बहिनी हो, दे, धीरे कर, संतोष के रहा, कहा बा, धीरे धरे उतरे पार, ना डूब मरे बीच मंझधार। जब तोहर बिदइये करे लागब ना, तब दे कुल गहना। के फुआ हुआ नाई जावत हन? अइहीं बिटिया, ओसे बहुत ठनगन मचावत, एक मारी उनका सबके आने नाई। बहुत झगड़ा करती नेगे बदे। अम्मा, फुआ हुआ आइन तो उनका ज्यादा देर रहे मत देहु, हम ना खाना बनाई पाउब। नाही, काहे के रहै देबै? ये यहीं जौन नेग चार देइ खोए देइ के तोहका जइहीं की। के जान कुछ देबै करइ ने। एक आध थान देइ देही तोहार सैराइ जाए, जौन हमर रहे तवन हमहू देबै। पैसवा नाई देहु तू। देब कुल, धीरे करा, काहे ककतवान यहू, बिदेई पे कुल देबै करा, पैसा देब, गहना देब। अब पैसो के त गहनवा हुए, काउ काउ देब आखिर? आहो, कुछ खाए पिए हुए ना लियाऊ। का करी, पैसे वैसे ना रहा, बहुत मजबूर रहे हैं, पैसे रहा होत ले आई होइत। देखा तउ कतौ बजारे घाटे पैसे के मारी नाई जात है, साग सब्जी आनै। जाब बजारे तब ले आउब, तोहे खाए पीवे दे साग ठीक बा। हाँ। हैं? हाँ। दुलहिन? हाँ, बोला। आवत हैं दीदी हमरे, तो उनका ज्यादा दिन ना रखब। आइ जाए तो उनका मान ला खाना पानी, जवन नमक रोटी रहे तवन दे दिहू, रच रंगना उना टिक टाक कइ दिहू, लगाइ दिहू, सेंधु टिकुली कइ देहू, रच टिप टाप कइ देबू ने, तो खुश होइ जइहीं, जौने हाल चली जाए। रोकब न, नाहीं तो खाना न बनाइ पाउबू, भाई तनी नाजुक बाटू, कैसे बनाउबू इतना मनई? अम्मा, ना तोहार गोड़वा मीस देई। मीस दे बहिनी, तो तोहार हाथ पिरे लागे, गोड़वा त हमार तोहरे हाथों में अमाबे न करे। और तोहार फुआ आवत है ने, उनका खाना पानी दे दिहू, और उनसे फुसलियाई के ने, मुँह देखाई पैसे मांग लिहू, गहना मांग लिहू, कह दिहू, "फुआ आई हो, हमें देखे त काव ले आई हो, देखा काव दिए थी, एक आध थान देबे करी ही, देखा तो ओकर साड़ी ओड़ी ले आवत ही कि खाली आवते यही।" ठीक बा अम्मा। अरे रमुआ रे, हाथ गोड़ टूट जात, काहे बतिन के लगा फोनवा कइ दिए रहे, बतिन के लगा कुटाल नदिया गाड़े। अरे दीदी, आई गयो, अरे आई गयो, रोज गोड़वा धराई, गोड़वा धराई। अरे, अरे, गोड़वा धराई दे। दा, हम कुल ले लिए तोहार, छोड़ा। बैगिया जिन तू तो अरे, बैगिया। दा, कुल दा हम थाम ले, थाकी गई हो, तनी दूरी से आवत, आवत। बैगिया पिछवा तो दौड़त है। अरे मोरी बहनी, का करी? छोड़, राज बहनी, तू रह दुल्हन रह। हाँ, इनका? हम लेहे चलता ही, धाई दिए, गोड़ धाई तू हूँ। ई ना तो ही पतोहिया के का रहा है? गोड़ धाई ले, हुआ कपाने, गोड़ धाई ले। अरे, हट, हट, ई ना तो अरे, धराई दे तू, ना तू ही ना आई है, इतनी निक चार पतोह हाथ मार बाढ़ जा, तबई हमरे भतीजो हाँ, आइला खूब आशीष दे, जही बड़ी को होय मार पतोह। का भाभी? हाँ, का भाई? का भौजी, कैसन पतोह लिया यहू दुइयो बित्ता क नाई ने? अरे, जब भाई लड़किया है। आए, 25 साल के उम्र में बियाह के हो भाई लड़किया। 25 साल का नाई भाई, हवा आवत है, ये आमी तूफान आवत, हमका ले चलबू, बैठा हो, हाँ, चला, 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 बैठे। चला, हमेशा लखा तू खंभा बैठे। बैठे। नाही, भागा जिन, बैठे कुर्सी पे, बैठ अच्छा जा। लागत बा, बहुत काम करता और बाप का, बहुत सहुरगर मार पतोह, खाली ओको इसे देखबई करे। हे ई के यही है? यही गाँव के जनिया आई है, यही। बोलारा रहो इनका। हाँ, सुने का रही। दुल्हन आओ तू, दुल्हन। सुने रही ने कि नंदियो इनकर आवत है, तो उही बदे आई। ओ, धरे ने आ जन तू का दुल्हन? आए, सहूरे ने आए नु अरे, रहे, रहे, खुश रहा। कैसे दा, छतो हमें ढाई दे। धूप लागत आए, है। हम ऐसे आर के रहब ना। धूप लागत है। आओ, आओ, ठीक बा दुल्हन, बैठे, बैठे। लड़के बच्चा कैसे नहीं? देखत हउआ, कहे कि चला आवा आनंद के, कहे कि बसिए साग उतार लिया। और इतना हरामजादा हमार भतीजिए हुआ है, का हुआ है? का हुआ है, तू सब का खाए पैदा करत गऊ है? का करी, लड़कियां हैं, कतौ खेले कूदे चला गा होइहीं ते जानत ना रहे फुआ आवत ही। हम फोन किहे रहे हैं। उनके सबका पे? उनके मेहरी के देखे आवत रहे, हम जानत रहे अब बियाह होइ बाटे तो वही मेहरी के मुँह धइ के बैठे हैं। नाही, मुँह धइ के तो नाही बैठे हैं। अब तू चाहे जवन शंका करा। हमें रहत 36 पन बतावे, ठीक बा? हाँ। पकड़ा। दा, हमें दे, धइ दे। अरे, इहौ दे, तू धइ दे। इहौ दे दे ना। अरे, बैगिया देबे, जनतू ना, भौजी मार चट्टी रही है। अच्छा। ये भी दुनो है। दा, इहौ बैगिया दे, धइ दे, पानी वानी पिए। जा पानी लियाओ दुलहिन ते, आ जा लेके आओ पानी वानी। आओ, हम इनका बताई, तू बतावा, इनका साथ यही रहे, अब एक कवर खाना मिले उले ना, पाथर पानी पर गया हो, हाँ, इस देखता ही ना। ना, पाथर पानी पर हो तो दौड़ी गई हो, हम पकड़े भी दे बेगो तो है। शर्म कर तो, तोरे धिक्कार जिंदगी बा, तोहार एक नंद ही है, बियाह माने ना अपने बेटवा के। ए बहिनी, काउ इनका यानी, ये जब आवत ही झगड़ा करत, अभी ये देखा तोहरे सामने झगड़ा करत है। हाँ, हाँ। बेटवा हम, एक तो पहले बेटवा बियाह फाने रहे हैं। अभी अउती ये ठनगन करती अपने नेगे बदे, कलसा भरत काई, काजर देत काई। अब बतावा, हम आपन भाई बहिनी जोगाइत कि इनका जोगाइत, बतावा अची। काउ देइत, हम काउ दे ले आए रहे हैं, जब हमारे पैसे कौड़ी रहा होत है, तो हम तो कुछ बनवाई ले। आई हम अपने भतीजोही के काजर लगाइत, धान गहना देइत, दुलहिनी बलहिनी, तू तो मारे। अरे नाश कर दू, चल हमार बचबै के, कौनो बात नाहीं है। तोहार जितना मार तू रखू ना, तोहार कबो भरे ना, तोहरे मड़ारे में अरे जाए। सुना, इतना झगड़ा जिन किया भतीजोही, जौन देखो भाई, ये तो दे दू पानी दाना तो वही लेके आवत बे। आवा तो ओका हम दई देबे, ठेंगा दे, ठेंगा। पानी दाना तो वही दिए ना। दर्रब। आ उठवा से दर्रब। और का? अरे तू सब दिन कहा मोई सब संतावे काटे ननद बे, सब दिन के झरही यहू। पानी दे दुलहिन पी लेंगे। अरे ओका नटुई के दौड़वावा जिन, तोहार हियाँ लियावा, हियाँ लियावा, हम ही जाता ही ले जाओ। रहा तू परेशान हो जाबो, ये तो ओका देखे हैं। इतना मांगा, मगाना हुआ, तू परेशान हो जाइए। पानी दाना हो ना दहिन के दे। अरे हाँ, हम तो, तू बैठे ते, बैठ ही, बैठ। इनका कहा दिए ऐसे, वो यहीं तो है फुगो बहुत छतीसी यहीं। इतना थमई कभौ ना आई से उ। अरे तनी तू सोच, यही चूर तू। अरे जा तोहरे धिक्कार। हम जाई लेत आई पानी में। ऐसन बाटे देखत हऊ, ऐसन भौजी होई चाहिए। और तोहरे मन से ढुआ का हाल बा, जौन भौजइया के चक्कर में रहेन, ठिकानेन कि नाहीं? हाँ। ठिकानेन? हाँ। कब्जम कइल हू ना? हाँ। जवन टिप्सवा बता रहे, उहे कह रहू ना? चला भले वैसे कराइन के चाही। सोचत रहे है, ए, का चैनल सैनल तोहार बनवाए देबै, यूट्यूब यूट्यूब कमाऊ, अपन वीडियो सीडियो बनाऊ, नाहीं तो तू भैया, नहीं नदी ग्याड़ू पीछे दहान बाटे, तोहरो जानत है, कुल सुने यही है। हमारी भौजाई है दुश्मन है, दुश्मन। सात दुश्मनों कैसे भौजाई न दे, 1 रुपया दिए इनकरे जुहात ना आए। बहुत निंदा करता हो, पड़ोसी से शिकायत करता हो, केकरे दुआरे आई हो, पड़ोसियो गई हो, आई था हमारे दुआर आया हो ने। देखा तो बाहर खाली के। पड़ोसियो लेके आई पानी, ला पानी चाप लिया, थमा। अब आ यही गटइये सुखात। हाँ, पिए परबे के। पिए तोहरे गर्ज होई। आए तो गुड़ो नाई तोहरे जरिए बा, नई नई पतोह आए बाटे, मिठाइयो जरिए बाटे। लड्डू चूक गए तबे आऊ है। उ भुकड़ी ले आवत रही, नाई दे कुल गोरू खाए ले गए। हमका जौन ऐसे रोटिये वाला होत, हम ओका ठूसी था। माठ है? हाँ। माठ बालू साही ओका पेटिन धरे बाटे, हम धीरे धीरे पानी पियब गर्मी में। बतासा आए, ओके रस घोर के पियब गर्मी में। ऐसन बाहर खाल बाटे भौजाई। हाँ, पी ले पनिया। शिकायत कई साफ धर दिए तो कुत्ता जूठ ना लिया। नाही, साफ है पानी। तू लिया है तू तो हमरे विश्वास रही, बाहर खलवा लिया अरे है। तब का? आए तो हमारे दुआर वाया हो। जैसे शिकायती करता हो, गई रही हो तो वही दुआर बैठी हो तू। हमार गिलेसो फेंकता हो। नहीं। फूट जे तू देबू, तोहार भतार ले जाई दे। ई हमरे भाई कुल कमाई आए, जवन तोहरे भाई भतारे कहे तो लेके रही हो, तब का हम सब आए हैं। अरे मोटका, तू आ गयो तो ही तू छोड़ के चली गए बाहर खलाऊ, हमरे भाई भेजे, उ बम्बई के मात परा हनी ना, का करी, बलाई कमाई ही। रोटी बनवाए के परे ही भी तू ना आवत है, और का? तब रही हो तू भाई भतारे का पोछ देहे हो, तू का चली गया हु है? यहाँ दुल्हनिया तो बतलाए ले हु बाहर खलवा से। जा रच रंग नंग लगा दे उनकर, कहते लगा दे नाखून पालिश वालिश, जौन खुश हो जाए, तनी बेर हमसे लड़ते ही यहीं। जा दुल्हन, जा त। हाँ, ए रमुआ, दे दे, रमुआ। बैठे हो के। तो भैया हम बैठ जा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। देख, सेवा बाहर खालवा के देखा, कितना सेवा और का? अपने पतोह सेवन खटिया में परबू, तोहार केन्ना निकारे नहीं आया ही। कोई नहीं करी, तू नहीं आऊ। देखी थे। तू नहीं आऊ, ये नहीं करी, हमार हाँ, केन्ना। चाहे नहीं करी, चाहे बेकार रही, हमारे काम में आए। तू कामे आउबू, तू तो आई हो लड़का हो। दुल्हनिया देखू ना, देख रच के कर मुँह देख लेता। का मुँह देखबू? देख। हटा, मुँह देखावत हो। तोहर मुँह खराब, हमारे पतोह मुँह बा। हाँ। बाहर खलौ केतना जरा थी, उ तो हम जानते रहे, तबे हमें बियाह नाहीं आनिन। कई पढ़त है दुलहिन? 20 में। तू 20 में पढ़त हू? हाँ। अरे मोरी माई, कवन अनपढ़ बकचोद लइ आई हो? तोरे काहे? 20 में कतौ स्कूल होत है? जब जानू ना तो ओका का जानबू? पढ़े लिखे हो तो जानतू ने। अच्छा, पढ़े ना। का पता होबे करे 20 वाला स्कूल में। और का? अच्छा दुलहिन। हाँ। अरे मोबाइल सोबाइल लेहे रहू कि ना बियाह पहिलवा? यार देखा, इतना बड़ा मोबाइल ले रहन, मोबाइल। और का? हाँ, बतावत हईन है। मोबाइल हम देहे रहे तनी बड़ी के। अच्छा, तू देहे रहे? और का? हाँ, अब हमार होइ गई। ये दुलहिन, ई गहनवा तोका के हिरवा के बनवाए सा? अरे हमार अम्मा। ई तो बहुत लड़ाकू लागत है, टिपी टिपी बोलत बाटे। चुप रहा। थूक देत हो मुँहा पे। हाँ, इहे सब भौजाई देखत हो। हमहू का कहू ऐसे, ऐसे हमरे पतोहुओ का आज शाम में यो देख ला, इहे ना लगाई देई। का तू लगाबू, रहे दे, हम लगाए लेबै। हम का लगाई देते हैं। नखुनी अच्छा लगाए। 1 लाख का है। 1 लाख, अरे हमरी माई। तब? ई तो फेकनी पतो, जैसे ई फेकनी रही, वैसे इनका फेकनी पतोहिया हुआ है। तब कहो। आज तक तोहार तक जनान ना, इनकर 1 लाख नखुन लिया है। जब ले जाइए तब नेल पेंट जवन पोत ला, हमका लागत है, जो अगर पोत देत हमरे घर जाबे तब तक छूटे ना, ऐसे लागत है। हाँ, जाइए, तोहर बेटी पतो देखी, कहीं हुआ देखा। देखी, छुटबो करत है। देखी ही तो कहीं को देखा। पानी में डाल के छुटबे गई माँ ससुर सचिया। अरे, तो बहुत सचेत पतोहिया, पानी में डारे पे के नखुन छूट जात है। तब का? अरे राम, अरे बिटिया, दुलहिन, कई बहिन भाई हो तू? हाँ? पाँच। पाँच बहिन हो? हाँ, और पाँच भाई हैं। तोहार माई एक दर्जन दिहे रहिन का? नहीं। ई तो बहुत लड़ाकू बाटा यार, बहुत टिपी टिपी बोला था। अब बोला तो बच्चे पढ़े लिखे बा तो बोलबइ करे। अच्छा दुलहिन, खाना पीना बनाई लेथू? हाँ। आए अपने अम्मा के एको दिन चपवाओ कि नहीं चपवाओ मालपुआ बनाई के? हाँ। हमार पतोह हमें खिया के भेजे, देखा ढेकार आवता। हमरे इहे आउ पानी पियो तो ढेकार आवे लग ना दे है। आवत रहो झूले झूले सुखवान रही नटाई। नटाई सुखवान रही है? नटाई सुखवान हो खाए गिर गई होई। जवन लिया ये सामान दुलहिन तोहरे ही पहुँचवा जब ये रखबो लो। देखा तो जब ऐसे नगद करत है तो का होए? आए तब हरिया आई जा दुलहिन, का हरिये खड़ी हो है? का भा? टेंशन उंशन लिहू जिन, जवन सामान लिया आई, 1 किलो मीठा लिए तोहरे ही पहुँचवाई देबे। एकरे बाहर खाली किए रखम ना। बिने एकदम छूछे बतावा, गुड़ इनकरे ना जुहात है बाहर खलाऊ के। अच्छा मिठाई ले ये रे, देहे हो तो तू पान दे दे होए तो गुड़ अब बाजारे के दौड़ जाए। अरे जा, कुछ ना दिन दुलहिन, तब हम आज पनिया तड़ाई दू। जैसे तू बाहर खाल, वैसे तोहार पतोह बाहर खाल। चुप रहा। तो बात हमारे पतोह हरदम ये क्या बाहर खाल, बाहर खाल। काटा। बाहर खाल का बता, गाल धक पीट दे भाई। जान? इनका हम अब्बे बटिया दे अगर हमका छूट। ए, तो बाहर चटा चटा लाल कह दे दोनों गालवा पीट के। भौजाई करे बाहर खाली किए, ये भी दोनों आया ना, हम बियहवा में जबरदस्ती आए। कैसे जबरदस्ती? जब पूछबे के, जब पूछबे करते आओ तू, तू को आओ, तू को आओ तू। अब ना हम अपने भैया के लगे फोनवा कर देब ना, तब फाट जाए, बैठी जाए। छुछुआत की चले यहाँ जाता है, पाछा लड़ुआ झापिए लेके आओ, खाजा मठ लेके आओ। सुन बाहर खाली, हमार हिस्सा ही एक बाटे, बंटवा ले वैसे। लेबू हिस्सा? यही लेबू? बंटवा के ही ठेंग हिस्सा। लेबू? डार दे, तू का जाना, तू बाहर खाला। अब ये लतवा, लतवा खपस दे भाई। खपसबू? हाँ। इनका कहाँ से भौजैया, ई कैसे बाहर खा लिया ना, तू चार बीचे के सच लंबी। अब भाई गदेला है भाई बाढ़े। अबे बढ़बो करे। और का है? कैसन महतारी बाप रहे, नीहे बियाह कइ दिहे। का करे, जेकर दू चार ठो लड़कियां रहत, सब बोझा लगा खड़ी रहत तो देखी ना पे नटुई। ए, तब का नापबू? अच्छा, नखुनी लगाए दे तबे। लगाओ, लगाओ। लगा दुल्हन, लगाई दे, लगाई दे, इनके थूक दे जाइए। थूक दे, थूक दे। ले हाथ में लगाई दे, हम लगाई दे, बस चेक कर ले। नहीं तो गोड़वा में लगवाए तो। ये ठेंगा देख जा, गहना ना तो कम कुछ लियाऊ। कवन गहना तोका पसंद बा? हट बाहर खाल। कैसन पतोह लिया हो, नखुनो लगावे के सहूर ना है। ए, इतना निक लगावत रही है। हमका अब नाहीं लगवाब, जान गए। खड़ी हो, नापी तोर कई बीता कहे हैं। का तू बीते से नाप, रह दे, नापा जिन। नापे बा मनाई छोट दहेजे पे लोभाई गए। और का है? अरे रमुआ, तो दहेज पाए, चार चक्का गाड़ी पाए, यही तोहर करतब है। अरे हमरी माई, तो चार चक्का पे यही बदे तोहका ना यानी है, जौने चीज हुई देखबू, वही बदे तोहरे जरती करे। यार पटका जलत रहबू, जलत रहबू, सबसे जलबू, रोबू, शिकायत करबू। हम कहे ना यान तबई भल बाटे, लेकिन तबो छुछुआत कि तू चली आओ पूछत पूछत। हे नटोई, ई बाहर खलवा के बतिया हम सुनबे नहीं करब, तोर सुनत हम कहूँ नइहरे मुँह न देखब बाहर। जी नहीं आए थे, जी नहीं आए। उठ, देखी, नापा बे का हम देखी कै बित्ता बा। अरे अबे उ बढ़े बे। एक बित्ता कैसे लइके चली आई, यहू कौन लड़के बच्चे बड़ा होई। हम ले आई, यही तोहार का फाटत है? का तू जा। अरे, हमके ना तू एक कब कहा तू मत बनो। अरे तू नटोई हो तबे हम नटोई। बाबा नटोई का। हमको सोना चांदी कुछ मत दे, पर लेकिन हमको नटोई मत कहा। अरे मेरी माई रे, तोर विपत्ति सुन के बड़ा रोवाई आके। अरे सब रोज रोज ना जाए। अरे इतने संस्कार, इतने निक तोहर पतोह यही। अरे, अरे, हम खुश हो गए। ऐसन बात हम काहे खुश भए जानते, कहा हमें सोना चांदी ना चाहे। तुम्हार गहना झिल हम तोका बहुत मानब। अरे, हमार पतोहिया बहुत, अब इनका एक खान गहना देब ना। गहना दे चाहे तू वो फट पर चली गया। अच्छा, रोज, रोज, रोज। हमार पतोह के तन बेस रोवाई नहीं आऊ। अरे, हमार पतोह बहुत निक है। अच्छा बिटिया, हम तोहका गहना न देब, रोबू तो ना, अपने माई से बताओ जिन, ठीक बा? ठीक बा। कहि दहू कि हम फुआ आए गए, पाँच थान गहना दिहिन। हाँ, ठीक बा। ना? हम बताए देब। काहे, मतलब, तो गहना लेबे? ई कहा तोहार तो कुछ ना दे, हम बताए देबै। तोहार तो ये कहा तोरे कनवा में सिखाती, बाहर खलवा बहुत चालाक बा, हमसे लुटते रहे, अपनो पतोहियो सिखावत बाटे। अरे हमरी माँ, देखा कान भरत बैठी बाटे बाहर खाल। जवन कहेन उहे करब, अगर तू कहबू उहे हम करब। मतलब हमार कहा करबे तो अपने सासू के, ई बताओ। हाँ? सासू के। अरे हम आस्ते से बोले सीख, ऐसन बाहर खाल हम फिर हम चली जाबे, रोज तबे हम बैठे हैं। अगर ई रोए हम फिर चली जाबे, जात। नहीं। अरे यार, दौड़, दौड़, अच्छा, ठीक, बैठ, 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 रुक जा, रुक जाबे, रोज दिन। बैठे। कवन गहना लेबे बताओ, हम तोका देब। ई तो हमहिन हीरवा मोतिया वाला हमहिन तो भेजे रहे तोका। हार लेबै। अरे बाहर खलवा, हमरे इतना ना ना खमन का हार पहिनाउ, हार मांगत है। बड़वारे घरे के कहाँ तक तोहरे सोने के छत्र में गया रहा भाई के हमरे पतोह के तोहरे जरिए। हमरे गर्मी होता है, हाँ, हमरे सुने पहाड़ में आई गया है। अरे गरम चढ़ जाते हैं छत्तीसपन पे। का तो हाँ, ओका सुनू हो, ओका बदे तोहरे छत्तीसपन बाटे, तोहरे गर्मी चढ़ी जाते, हार्ड आवत बाटे। ये हवा चल जाते ठीक रहा। ऐसन बाहर खाल पतो तो लिया हो छत्तीस से हार मांगत है। ये तन्नी समाज पतो बाटे, हट गया हमरे पतो। ए, तुम्हें तो कहू। मतलब मांग, अगर हम कहबे तो गहना लेत मांग लेबे तई? हाँ, तुम्हें तो कहू कि न, काउ चाही, काउ चाही। हाँ, तब जब पूछते हो काउ कहें? अरे हमर माई रे, ई तो बहुत लड़ाका बाटे। नहीं हो तू। जब तू पूछे तो पाँच थान, कही तू के मम्मी पाँच थान दे रहे हैं सोना चांदी। अच्छा, तो का करबू? हम बताओ सही, बताए दू, पाँच थान हम गहना दे रहे हैं। ना, हम तो बताओ कि ना दे रहे हैं। ये अपने फुआ बेइज्जती करबू? नहीं, नहीं, हम करवाओ। बेइज्जती कर, तो सुतुर मुर्गी बहुत बोलत भले यही तोहरे देखा था, यही तोहर करतब भौजी चुपते रही है। ई बाहर खलवा केका देख कितना हंसत हंसे चाहे रे बाहर खाल। कहाँ हंसत है? वो तोहर चेहरा, तोहर मुंह तो मान एकदम चिमकांडिये लागत हूँ। अरे हमारी माई रे। बाहर खाल, तू ऐसन करता हूँ, हम चले जाते, आ दुल्हन। अरे ये चल भाई। हम जात ही है। अरे बुआ, मत जा, मत जा। अरे, अरे हमारी माई, सोच छती सी है। दिल से कहत है कि ना जाई ने? हाँ, कहत है। का बनाए बनाए हमें खियौबे तै? मालपुआ हम तोका रोज ठुसवाऊ। रोज रोज खियौबे हमें मालपुआ? हाँ, बनाई के। ठुसवाए, खियौबे, ठुसवावे के हमार खियाऊ। रोज दिन, अच्छा, रोज दिन। जब खियौबे तो हम खाए के रुक जाबे। ठीक। रोज दिन। चल उठ। तो अम्मा, हमार पतोह गई घोड़े गिरे, तो गोड़ धरी, मुड़ धरी, काल भागी गया, कहीं लुगरी बात हमार ले। कौनो बात नाहीं ने। अब जब तक कहत है, तो हम रुक जात है दुल्हनिया। एक ऐसे उतंग हो चला कर, हमरी नहीं कही, हाँ, ऐसे चल, चल। अबे तो वो बते कहा, भले नाटी है ये, ठीक, सौरवा का तबो नहीं और जाते। का? ये कुल देख के ले जाए है। कौनो बात नाहीं न रे रमुआ रे। एकर माई लागत है जल्दी बिया पैसा कौड़ी ना तो चल दी। हाँ, कौनो बात नहीं। बिटिया ऐसे, रही है। ऐसे चला कर। अरे फुआ, हमका बार कटवाओगे का? हाँ। तैसे खुद ही इतना छोट छोट बार कटा के आई है हिप्पी। अरे हमका मन नाय कटवावे देतीन, पैसे नाय देतीन। अच्छा, तबे तो ये अकेले में हमसे बात करे या उनकर पोल बतावे भी दोनों। हाँ। करे भौजी ये। ऐ, का बिटिया? हमहू के तोर जैसे बनाई द्या। फैशन में चलबे? हाँ। बहुत खुश अब हम ऐसे हमारी फ्री रहे तब ठीक है। हाँ, देखा? भले अब तो ना हम लतवाए, लाते से मरवाए कहे। अब एक ऐसे नहीं से तो तोर एकदम अगत कई के आ रहे, देख। अरे, वो तोहरे कहे में चले? हमरे कहे में चल रहे ना पता। हाँ। या बहिनी, तो हम कुल तरह से गए, यही भी तू कह जाता कि यही बदे हम सोचत रहे कि छटीसी नंद न आए बाहर खाल तब भल बाटे, लेकिन का जाने कहाँ पूछे पूछे हम चली जाब अगर ऐसे ऊपर पे बैठल मार। अरे अब तो हमार बिगाड़िन दी हम जात है ते हमार बिगाड़ दी। अरे मत जा, मत जा, मत जा, मत जा। चल, अगर तोहरे मुँह देख हम रुक जाता ही है, पाँच थान, सात थान जौन गहनवा लिया ही दे दे, ठीक? लेकिन हमें तू बनाबू, खियाबू, हाँ। पानी, समोसा, चाट। हाँ, कुल बनाई देब। कुल बनाई देबू? बहुत सही। चला, ठीक है, खियावा। हमार वो कहे हैं ना बेटा, वो कहे हैं कि फोटो दुल्हनिया खींचे आई हैं, एका खींच के ले जाए, फोटो ओका दिखाई देबे, नहीं आवत जाता। ठीक बा, ले जा।